अरे बीती जाए रतिया बिहान होई जाए, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाए। ओ भैया, धीरे धीरे पिंजरा पुरान होई जाए। हटा, उठा खटिया पर से, होलरी के पचरा ना गावा। अभी कवन टिटिहरी आइके बोले लागी। ए, देखा, आइ गए मटकाऊ तू। जब सोची दुइ चार मिनट लावा होलरि के आराम कइ लेई, आइ जाबू बम्बाई लगबू, खोपड़ी चाटै लगबू। हाँ, हम आइन तो तोहार खोपड़ी चाटत हई, और हमें कौनो काम नाहीं ना एकरे अलावा। घरे बहिरे काम करत करत मरि जाती हई यही। आ तुमका का बही ओलरे ओलरे पटो रहा खटिया पे। न काम के, न काज के, दुश्मन अनाज के। ए, मटकाऊ, जस कहत यह कौनो काम काज के नाय है हम। अरे, थरिया भरी भर भात, सब्जी रोटी जवन गांठत यह, कहाँ से आवत बा कुल? खिलावत बा तुहें दई के। खाए खाई जवन टंकी फुलावत यह, ई का तोहार माई भेजत यह? हमारा ही खाना खा, हमहिन के ऊपर तेवर देखाऊ, हैं? अरे मेहरारू का। उठा तहा कि नाहीं तो खटिया पर से कि वही खोपड़िया पटक दी रजइया। अरे, हट मटकी, खोपड़िया कहाँ पटकबू, रह जा, हटा थाई। अरे मोरी माई हो। अरे मटका, तहिए बहरा खटियो का करे लायक रजइया फैलावती है। अच्छा तो फैलाए दे हो तू, बढ़िया झुराई जात वहीं। आज से कहा तो तू पहले जाते तो पता चलत। तनी मोट रजाई बा, एक छाटी दिहन और ये इतना गरु होई के बाद, यही तक लावत लावत हमारे गटई टेढ़ होई के, छत पर का जानी कैसे लई जाई थी हम। अरे मोरे माई हो, चला ही बढ़िया बहरे घाम निखरे, जुरा जे रजइया आराम से, संझा तक। ऐसे चुलबुला के माई काम बढ़िया के रे। हाँ, जाड़ा अब शुरू होई गे तगड़े बा। अब रजाई कम्मर के बिना काम ना चले। अच्छा, अब ज्यादा झूठ मूठ के तारीफ ना करा। और रजाई फैलाई दिया था, यही बहरे रखाया। हम जात हई घर में काम करे भाई, बहुत काम बा। आ जा चुलबुला के माई, जात है अपन काम कर, हम यहाँ रखावत है। रजइया का हियाँ चोर अपराध भा है सारे। रजइया गद्दा चोराए ले जे हियाँ अपन। अच्छा जा वही अरगनिया पर हमार दो चार ठी जौन कुर्ता पैजामा बा और एक ठी कच्छा बा, वो का छाट के फैला दे तो वह झुराई जाए। तोहार कच्छा टच्छा हमई ना छाटे के फुर्सत में बतावता। आपन कपड़ा अपने हाथे से धुला। ये मटका के जांगर ना फरत भाई, बाकी चली हम सब पे कपड़ा लत्ता धुलब। अच्छा जा मटका जा, जा, अब ज्यादा दिमाग ना चाटा हमार। वाह, अरे मोरी माई हो। अरे अब होई त बड़ा जोर जाड़ा होत बा। सुर, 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 सुर। हवैया लुंगिया मा की हल्के आँखियाँ पहुँच जाती बा। अरे मोरी माई हो। अरे राम हो। अरे साढ़ू। अरे साढ़ू कहाँ आया हो? हाँ, का भा हो जीजा, का भा? पानी वानी पियास लागी बा का? अरे भगता सारे, या जाड़ा के मारा मारा जात है, तू बरफ पानी पियावे कहत हा। अरे बड़ा जोर जाड़ा लागत बा, जाता काठी रजाई वजाई लाग देता है, से ना वाला रिपाऊ हमार। अरे जा, रजाई गद्दा हो कुछ लावा हमें दिया। वाले, अरे अब हो जाड़ा हमारे हड्डी हड्डी घुसारी का सारा। अरे जीजा, अब रजाई गद्दा तो नाई ना हो, एक ठी रहा, तब का हमार बूढ़ा वाढ़ा जात है, और एक ठी और पुरन सलिया खरीदे रहन, तब का सारे मुसवे कुल काट वाट के बेकार कइ दिहिन, छिन्न कइ दिहिन। अरे तो सारे का परे जीजा कैसे खुले में लटाए के सारे मरबा? अरे परान लेवैया है हमार, अपने जीजी के सारे विधवा बनाई दिया बा। अरे नाही हो जीजा, चिंता ना करा, अब जात है, धान पिटुआवत है, बे पैरा ले आऊ, वही बिछाई दिया, वही ओलरे बढ़िया से। पैरवा बहुत बढ़िया गरमात जाने। हाँ सारे वही पैरवा हमें ओलरबा, पैरा पे ओलरबा, वही पैरा वही वाला। सारे मलाई होई, कुकुर बिलार होई कि पैरम घुसर के वैसे ओलरबा। अरे तो अब काउ करी हो हम जीजा, जब कहत है रजाई वजाई नाई न हो, और ज्यादा हमारे दुइये परानी है, वही के मारा एक ठोरे में काम चलावा जात है। अरे पैसा पै तोका गुमान काहे बाटई? अरे ई रुपया पैसा केहू के साथ नाही जात है। अरे फुफ्फा, का भा हो तुहैं, केस बटुरा है एकदम? ए, सारे तोहका देखात नाई ला। अपना तो सारे सदरी चापे सारे टहरा था। देखा था सारे केतना तेज जाड़ा होत बा, शीत परत बा। यही सारे बहिरे हमें ओलार दिए, ते ही मरी जाब ऐसे ठंडी लाग जाए तो। कहा छेदी काका? अरे फुफ्फा कुछ लावा रजाई गद्दा दिया बढ़िया वाला रे। राजू ठंडी तो होइन लाग। अबे सुखवा का हम रजाई घंदक सारे गोदाम खोले है। या कैठी बा का हम बूढ़ा वाढ़ा जात है। कहाँ से लाई के इनका देई रजाई गद्दा? अरे काका तो नवा खरीद के लाइके दइ दिया। हाँ, फूफा आए हैं इतना दिन बाद ससुरारी, राजू इनके सेवा पाती करे के चाही तुहें। हाँ, चला हमरे साथे राजू, चला, तोका रजाई गद्दा हम नवा खरीदवा के दे दियत हई। आ जा साढ़ू जा, जल्दी से रजाई और नवा गद्दा हमें त खरीद के लेके आवा। ई ठंडी हमसे बर्दाश्त ना होए। त बुढ़ौती, बस इतना बिकट ठंडी, हम सारे मरन मौती बा। हाँ, आवा, चला छेदी काका, चला खरीदवाई ले। अरे, अरे सुखा, कहाँ से रे नवा रजाई गद्दा हम खरीद के लाई? अरे रुपया कौड़ी कुछ है ना, ना को हमरे लगे। अरे काका, चिंता ना करा हो, रुपया पैसा के मारा गोली। चला बनवरिया के वहीं बहरवा देखेन मोहरा पे, नई नई रजाई फैलाए हैं मोटका भौजी छाँट वाँट के। चला वह कल्ले में चोरवा के लइके चला आवा जाए। हाँ, जब केहू पूछे पाछे तो कह दिया जाए कि नवा लइके आवत है बाजारे से खरीद के। अरे फुराई बे सुखवा। हाँ, हाँ, वहीं वहीं कहीं आवत रहेन तो देखेन, नई रजाई गद्दा वहीं फैलाए हैं मोटका भौजी। अरे, अरे, तो चल, चल बे सुखवा, तो काम बनी जाए बे। अरे, अब यही खड़ा होई के पंचायत करबा कि जाए के लइके उबा रजाइया खरीद के जल्दी। हाँ, हाँ, जीजा, अब चिंता ना करा हो, जात है तोहरी ताईं रजाई नई अब खरीद के लेके आवत है। चल सुखे बेटा, चल, चल। अरे मोरी भैया हो। अरे भाग जा हियाँ हमरा रजाई सारे न मोते दे, भाग, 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 सारे धत, धत, धत। ए, देखा था भाई, ये सारे कुकुरवे केतना ढीठ होइ गया है हमरे गउँवा का। केतना डांटत है, लेकिन साथ देखा था, हिलत ना ना। ये सारे तो ये ऐसी तैसी। धत, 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 सारे रह जावत है। वो तो ही कुकुर है, ऐसी तैसी, सारे भाग गए, सारे नहीं तो मार के गिराई दिए भाई। चला हो छेदी काका, या बढ़िया मौका बा, देखा था, या नई रजाई बई वो फैलाए हैं छाँट के मोटका भौजी। आहा, चल बे सुखा, चल, अबहीं कौनो मनई तिनई देखात ना है बनवरिया घर। चल, सारे कल्ले में उठाई ले चली रजइया। अरे वाह, ई तो बड़ा मस्त महकत बा, निरमा उरमा बढ़िया डार के दुलहिनिया छाँटे बा रजइया। आहा, लाई चला हो छेदी काका। अरे फूफा ओढ़िहैं तो वनहू खुश होइ जइहैं। कहिहैं, "हाँ, नई रजाई लाए हैं हमरे साढ़ू खरीद के, खुशबूदार हो।" हाँ, चल, चल, लाई चल, लाई चल बे सुखा। हाँ, आवा छेदी काका, यही वरियस कल्ले में निखर चला जाए। चल बे सुखे बेटा, चल, चल, चल। अरे फेंक दिहल थरिया, बलम गइल झरिया, पहुँचले कि ना। अरे, ई रजइया का होइ गया हमार भगवान? अबहीं त ई खटिया फैलाइ गए रहन। अरे, फेंक दिहल थरिया, बलम गइल झरिया। चुलबुला के बप्पा! ए, चुलबुला के बप्पा! अरे, का है गरम मटकी, इतना तेज काहे सायरन बजावत है? वो हरिया जाए तो क्या है? थरिया लोटा फेंकाता है। तोसे का कह के गए रहन कि रजाई रखाया? हाँ तो? हाँ तो रजइया कहाँ बा? जौन फैलाइ के ना भाई खटिया पे। रजइया? अरे मोरी मैया, ई रजइया कहाँ उड़ गए भगवान हमार? अरे अबहीं तो ए रही हम हरिया कुकुर हाँके चला गए, ले तने देर में हमार रजइया कहाँ उड़ गए भगवान? तुमका हम रजाई रखावे कह के गए ना,